कहाँ निकाल देबे? भाग ले। बैठ। अच्छा, ए भैया, हेलो, हेलो, भैया। सबसे पहले बैठ, बैठ। ले जाओ, कौन भाई? एक रस्सी लियो। कैसे करते हैं? हाँ। इससे फंसा बैठे हैं। हम पुलिस के फोन करते हैं हम। सबसे बढ़िया दरोगा। देख ले भाई। हाँ, हाँ, हाँ। पकड़, पकड़, ओके, पकड़। पकड़, पकड़, पकड़। अरे भाई। तोके तो हम जान देते, तोके तो हम जान देते। अरे यार। नहीं, नहीं, तू सब दारू पियता है। अरे यार, दारू पियता है। ना, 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 ना। अरे यार, ये कैसे? अरे भैया, अरे यार भाई, तो अरे यार, छोड़ता है यार। ना, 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 ना। भैया। अरे यार भाई, बैठ, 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 नीचे बैठ, नीचे बैठ। अरे अगुवाई, बैठ नीचे। अरे क्या कर रहा है? अरे यार, चट्टवा। अरे यार। कहाँ गिरा? बैठ। ए, बस। ला, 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 यार, तू बस, बे, ए, पवन भैया, ले यो रस्सी लिया तो। नीचे बैठ, नीचे बैठ, बैठ नीचे। ये छोड़ दे। बैठ नीचे। एक काम कर, बैठ, बैठ, बतिया सुन ले। कुछ ना, ऐसे बैठ, ले यो पवन भैया रस्सी तो। तो बतिया ना सुन रहा। भैया बैठा, बैठा। सबसे बड़ी गद्दारी सार चड्ढवा करे बा। अरे भैया, हमको नहीं मालूम, हमको रुका रहा। हमका दू जगह छोड़ देते हैं, हमने बांध ले। नहीं, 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 सबर नहीं। पता ना रहा। सबर नहीं। अरे यार, अरे यार, ऐसे कैसे बांधा था यार? नहीं, नहीं, बांधा नहीं कर रहा। भाग बे लाला, भाग। पकड़, पकड़, पकड़। ए, ठीक बैठे रहा ना, वहीं यही सारे मारब ना तो वहीं से हो जाबे। आगे चल, आगे चल, आगे चल। बैठ, आगे बैठ, बीच में बैठ। हाँ, बैठ, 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 बैठ। बैठ। यार, रस्सी छोड़ है क्या? कैसे हो जाए, हो जाए, हो जाए। अरे यार, पहले बताया होता तो ये सब कर्म ही ना होता है, समझा? 40 बैठ। बैठा रहा, ससुरारी आया। अरे ससुरा। ये ढंग से बांधा है पहले। बांध सारे। इन्हें लेता हुआ। इन्हें क्या बात है? हाँ, लेता हुआ है। अरे, सेंट है, नहीं, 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 सेंट। देखा था ये। हाँ? पकड़, लाओ, लाओ, इधर ला। जानता हुआ भैया। अरे, अरे। शादी करत गया। नहीं। वही हमार करे। एडपीएम ना। अरे, सारे हमका बताएं, कहें सेंट आटे तब सारे। ये सार, सार दुष्ट है सार। नहीं यार। ये है सार। एका, एका उठा, एका, एका सारे। अरे, सार, एका सार बपवा। एकरे ना समझ में आवत है सारे का। बस सारे। एका, चल, ये खड़ो। खड़ो है। बारी सारे का। ये सारा बे ना। हमका सार कहाँ है? सेंट लग गई। बांध, बांध दे सारे के इनका। बांध के लगाओ, पुलिस को फोन लगाओ। चड्ढा फाड़ के लो पहले। यहाँ डूबा मिला, ज्यादा बदतमीज है। ई सार चड्ढवा सार हमका सार फंसाई देत, माँ बेइज्जती सार कराए बाटे। अरे, अरे, अरे। रुक सार, ये भागत है क्या? भागत है सार। हाँ। का बे? खड़ा रहा। अपने बेटौनन के का समझा है? ये सार चड्ढवा का समझा है आपने? ललऊ, ललऊ, खड़ा रहा, हाँ? भागा सारे मार के तोड़ डाल। सारे आया बियाह करे आया है, ऐसे बियाह करबे? नहीं, नहीं, दरोगा। ऐसे बियाह करबे तो सारे समझ बांधा, पहले बांधा। सब बांधा सारन के। काका, सारे क्या करता है? ई सार अगुआ सार हमका फंसाई दे सार, कहे सब काका। पटीशन शादी। सार पूरा गट्टी देखावत रहा, लइके आए बस सार ठेलिया हमका बताए सारा, थाल लइके आवत है अपने बेटो के बियाहे में। कैसे ना बांध दे सारे। काका, ना बांध, काका। रुका, रुका, ना बांध, ना रुका, रुका, सार। कैसे ना खड़ा होबे? कैसे ना खड़ा हो सारे? खड़ा हो, खड़ा हो सारे। बोला सारे, कहे हाँ सारे, हम सेंट लिया यही। ये सार कहे सेंट सारे। एकर बपवा सार, ई सार एकरे। अरे यार, चड्ढा जी, उनका जी मारा है। कमजोर है भाई, बेचारा। लगा पुलिस को फोन। हाँ, एक सेकंड, रुको। लगा पुलिस की जिन बोला, हमका संग माफ कर दो। हाँ, सारे भाई, तो सब बताओ ये सारे। हाँ, ये सारे बियाह करे, ये सार चड्ढवा। ये है सार, मारे पूरा सार। बेइज्जती सार कराई दे। कमजोर आदमी। ई बपवा या सार। इनका मारा, खूब मारा। और मारा, हाँ? मार सकती नहीं गई। ई बाबा दा सारे। हमका, अरे यार। तू सारे शांति मरवावत आ सारे। शांति मरवावत, हाँ। तू सारे। ठीक है, एकदम। सारे कहे लियावत दारू पियत हाथ दिखावत है ये का? हमार बियाहवा कराई दे। हाँ? तू कहाँ बियाहवा करबे? हम पूछत बियाहवा करबे? एकर बपवा से पूछे, हाँ? बियाह करो, ए, लगा पुलिस वाले के फोन। एक सेकंड। लगा। ना भैया, पुलिस नहीं बुलाया। रुक, अब आहे सारे, अब आहे। बेटौनन के बियाह कराई दे। कैसे हिलत हा बे तैं? कैसे हिलत हा तैं? फोन पकड़ा, पकड़ा। हेलो, हाँ सर, हाँ सर, हम तिलई से बोलते हैं सर। हाँ, थोड़ा लफड़ा हो गया। नहीं साहब, जी नहीं, जी नहीं साहब, जी नहीं साहब। शांत, शांत, शांत। कहाँ से? तिलई से? बड़ा डाल के हमारे प्रेमचंद। 60 डालत है, बड़ा भाई। ठीक है, रुका, हम 5 मिनट में आवत है, तई इधर आए रहे दौरे पे, 5 मिनट में आवत है खुदे। हाँ, हाँ साहेब, जल्दी आवे साहेब। हाँ, दौड़ब गा हैं। काका, का भा? दौड़ब गा साहेब, आवत हैं। तो आप कहीं आवत हैं। ठीक, ठीक, ठीक। हाँ। तब तक इनका लोग देखत रहा, कुछ करे ना पावे। हाँ? बोले ही ना सबे। ये साहेब। पैक पीबे? थोड़ जोन बचा रहा हमारे सब। मारा जिन यार, बहुत मारे। अरे राम। पैक पीबे सारे, हरे? पैक पीबे? ई सार चड्ढवा सार। एकर बपवा या सार। और सारे दारू पीबे, और पैक पीबे। काका। सारे ए काका। बियाह करे आई है सारे तू सब। छोड़ दे सारे। हाँ? काका, काका, साहेब आवत नहीं, अब मारा पीटा जिन इनका, अब गांजा मंगाओ। आवे, आवे। काका, बहुत देर हो गई, अभी तक आए नहीं। बस ऐसे हुई हैं, ये सारे दारू हेरता। आवे, गांजा मिल जाए तब चल। गांजा, गांजा पीबे दारू सारे, दारू पियत है, ये बका बपवा सारे। ये चार चक्का। यही है साहब, यही है। क्या हुआ? अरे साहेब, ये सारे आए रहे लड़की देखे साहेब। हाँ। ये सारे दारू पी के लड़की गालू चाल ले हैं साहेब। का बात? हाँ। दारू ना पी। या एकर बपवा सार, ये करे, ये आटे चड्ढवा, अगुआ रहा ये। अगुआ यही है। हाँ, यही रहा अगुआ। साहेब, ये सारे, ये दोनों मिला गाल पकड़ उचाल ले हैं साहेब। साहेब ललो कलो जनबे करती। हाँ। कितना सीधा है। हमें कहा ना है। साहेब, और एक बहुत बड़ा गुनाह ये है कि सब डिमांड बहुत करते हैं ना। चार चक्का थार मांगते हैं, 1.5 लाख रुपया कैश। कुल लेके आए रहे हैं। कुल ना साहब, सारे ठेलिया लेके आए यहाँ। साहब, हम उनसे बोला है कहीं। है? बड़ा काम करी थी। अगुआ, अगुआ खोलो, पहले खोलो। खोलेगा, खोल सारे का, अगुआ सारे का, खोल सारे का। पहले साहब हमका सब छोड़, हम सब चला जाए। सबका नंबर लगेगा, बारी बारी से सबका नंबर लगेगा। पहले ये अगुआ साहब, सार हमका फंसाए सी है। ए अगुआ। जान हमार 2 लाख रुपये खर्चा कराए दे, बना जाए। खोलो, पहले अगुआ खोलो। हाँ साहब, ये यार सारा अगुआ। ए अगुआ। हाँ। तुम इनसे बात कराए थे इनकी? हाँ, कराए थे सर। फिर कैसे झगड़ा हो गया? तो थारिया कहाँ बतिया जो कहे थार मांगता, हाँ, कहाँ बतिया कराए रहे? लेकिन थार की अगुवाई जब किया करो ना, पहले ये जानकारी किया करो कि किसके पास किसके जोड़ी है कि नहीं है। हाँ, ठीक है सर। हाँ? कोनो गलती नहीं साहब। साहब, ये सौवा बियाह करावत है, सब में ये हाल भाव है। बहुत दिन से अगुवाई करते हो का? पहली बार। ए, इधर देख, बहुत दिन से अगुवाई कर रहा है का तू? फंसा पहली बार। लेकिन पहली बार फंसे हैं हम। साहेब, पहली बार फंसे। ये सारे लियाए रहन शीशी का ता सेंट लिया ये। नहीं साहब, सेंट। हाँ, सब सारे हम छोड़ के रखे हैं साहब, देखा लिया बे? ए, इधर भैया, लेके आओ तो। साहब, ले आओ जल्दी। कौन हो इनके? ललउआ, कलउआ, हमार या देखा। बाप। साहब, देखा या, can scent है? साहब, आपके लिए बड़का शीशी रखा सेंट। नहीं, नहीं, खोला पहले। खोल, खोल, कौन भैया? खोल, खोल, जल्दी खोल। खोल सारे इनका। खोला दोनों जने। भाग चल, भाग चल, लगो, हमें डर लागत बा। खोल। भाग चल रे, भाग चल सारे, भाग। ए, चल इधर। भागने की कोशिश मत करो। हाँ, एक तो उल्टा जाम करते हो। और काका, तू बियाह करावे आया है? बियाह का? थार कार लेके आया हो, बाहर मुँह करा। बाहर करा जल्दी से। ले लड़के भैया। थार कार ले आया है। अब तू अगुआ हियाँ आवा। अरे भैया, कहाँ है? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ। साहेब, नहीं। तू अगुआ है? नहीं, साहब। पहले जोड़ी देख ले कर, तब ओकरे बाद बियाह सेट करा करा। आ तू से आया है लड़की देख, लड़की देखे आया है? हाँ? लड़की देखे आया, क्यों घरे आके इज्जत लूटत है, क्यों का? साहब, जा, जा। का कहत बाटे? अरे साहब, इन्हें साहब इन्हें के लग जाए के अंदर तुरंत बंद कर, अंदर बंद कर दे साहब। साहब, हम सब तुरंत बंद कर सारे इनके अंदर, तुरंत बंद कर दे। लाठी बाहर के समझ नहीं आए अब। तोरे सबके समझ न, लाठी छोड़बे, लाठी छोड़बे। ए, काका, तू मजा लेता है, चल इधर। हाँ, हाँ, इधर ये चल। तो सार मेन है बप्पू, सार। हाँ। चल, चल, चल। अगुवाई ऐसे ना, ना करा, चल, चल। तू जो ना है अगुवाई करता है। आज थार मांगत है। हाँ? अरे बतावा, का करिए, नक साथे थाने लग जाए। कहा था, थार हटाई। ई थारा साहब देखा? उनका चूतिया समझे, हाँ? अगुवाई करके। प्रेमचंद। हाँ साहब। तुम क्या चाहते हो? साहब, इनका साहब मार के इनका बंद कर दे साहब। चलो, तुम लोग थाने में चलो, अगला शादी तुम्हारी दोनों की, तीनों की, बापों की शादी थाने में होगी। हम ना देखे ही, तू ही दिखाओ बे, थाने में दिखाओ तुम्हें। थाने में दिखाओ, सबके दिखाओ, बबुओ के दिखाओ, बाबुओ के दिखाओ। बियाह हो, चला तू, चला। हमारे दोनों में बाकी है बस। तोरे दूसरे बियाह बाकी बा। तू कर बे बियाह। हाँ, चला थाने, चला। चल, पूरा। साहब, इनके सारे में बंद कर दिया, छोड़े जी साहब, इनके सारे। ए, पूरा हो, चल, चल, ये चल थाने। चड्ढवा सारे है साहब। हाँ, चल, बियाह कराते हो। हाँ। हट, चल, हट, हट, चल। चल जल्दी से। पीछे जिन देख। हमका तो बियाह से मतलब बा, बस बियाह से मतलब। हाँ, चला शादी होए। यसो साहब सामने शादी होए।